बहुत बड़ी भक्त है हमारी, कोई पूजा कर रही है, तभी यहाँ तक पूजा की आवाज आ रही है। हे दुर्गा मैया, हमार विनती स्वीकार करो, हे दुर्गा मैया। अगर सच्चे मन से, दिल से पूजा करे तो काहे नहीं विनती स्वीकार है सबकी। देवी मैया, दुर्गा मैया, अब प्रसाद नहीं बनाए पाएन भोग लगावे खातिन, अब खाना बन जाई तो भोग लगाई द्याबे। दादा रे दादा, सब वही मइहाँ भात उजरिगा, सुलगै लाग, बाहर तक का हुआँ गंधाए लाग। आई देवी महारानी पूजा पाठ करन जुटी हैं। ए पूजा पाठ की महारानी देवी, देखा वैसी तुम्हारी हियाँ जौन है भात वात सब जरिगा, दोबारा फिर से खाना बनाओ। अरे चाची, जरिगा, हम बहुत देर से पूजा करन जुटी रहन, हम तो ध्यान ही नहीं दीना कि भात चढ़ाए हैं ना। माफ कर दिया चाची। माफ कर दे तुमका, हैं? यहाँ बार पकड़ के ना तुमका उचार लिया मैं, नहीं होश हवास में ये काम धंधा करा करो। समझ गए, तुम्हारी महतारी नहीं कि तुमका छोड़ दिया भाई। पूरा काम धंधा होश हवास में करो। बियाहे लग के होई गए, तमीज अकल सीख लिया, नहीं काल से पराए घरे जइहो तो मनई यहाँ कही कि महतारी तो बचपन से मरी गए, आ चचीवा रही तो उनका उन्हें सहूर सिखाइस ना ढंग। अच्छा चाची, छोड़ दिया चाची। अब हम दूसरे खाना बनाए दे चाची, छोड़ दिया हमका। बना लिया दूसरा खाना, अब बना के सारे गोबर पाथी आ जा, भैंसिन का रहन का चारा पानी करो, घास लेके आ, पूरा घर का कुल काम धंधा करा करो। हाँ, बैठी रहती हाथ पर हाथ धरे, निकल लेती सखिया सहेलिन के पास तो आवे का नाम नहीं लेती हैं फिर। हाँ। अच्छा ना जाबे चाची, हम कहूँ ना जाबे। हमका माफ कर दियो। अब हम जाकर दूसर खाना बनाई तो चाची हो। दूसर निकी तरह नीक ठीक ढंग से खाना बनाओ, बना के लेके आओ। हमारी बिटिया बाहर बैठी है, वो कहीं जा नहवा धोवा, तब तक हम रील बनाई लई। अरे दादा, दादा माई, गटई पिराए लागी मारी। हमार चाची माँ पूरे बार बार खींच लीस हमारी। चली जल्दी से दूसर खाना बनाई, अब नहीं चाची हमार बहुत मारी। ओ रील बनी मंदिर पे नेट पे जीजा जी, बुलेट पे जीजा जी, बुलेट पे जीजा जी, ले चलो घुमावे बुलेट पे जीजा जी, बुलेट पे जीजा जी। अरे संगीतिया के अम्मा, कहाँ गए बिटिया, अपन बड़की बिटिया? गए होई कहूँ सखिया सहेलरिन से बतलात होई बैठी, अउ कौन वही के काम धंधा। अपनी बिटिया के बारे में कब न पूछिए, जत्ता बड़की बिटिया के बारे में अपने पूछा थी। ए नहीं यार, अपनी बिटिया के बारे में, बड़की बिटिया के बारे में हमरे लिए तो दोनों एक ही समान है ना, कौनो अंतर थोड़े है बड़की बिटिया छोटकी बिटिया के में। अंतर काहे नहीं, उ भाई का बिटिया है, तुम्हें भौजाई का बिटिया, बाप महतारी रही नहीं गे, तब का भवा, अही तो भाई भौजाई के, हमार थोड़े हो जाई है अभी। अउ तुम्हार बिटिया सगी है, वही के बारे में ज्यादा पूछा करो। देखा, हमार भैया भौजी रही नहीं गे, हैं? भैया हमार एक्सीडेंट होइ गया, भौजी हमार बीमारी आजारी में यहाँ खत्म होइ गए, तो जिम्मेदारी हमार चाची चाचा आहिन, तो बनत नहीं न खैर उनके घर के, उनके जौन है जमीन का खेती जमीन और उनके प्रॉपर्टी और उनके गहना जेवर सब हम धरे हैं, तो हमार फर्ज बनत कि हम बिटिया का यहाँ आपन मानी। आ तू माना चाहे ना मानो, हमार बिटिया है, हमार भौजाई के बिटिया है, तो का भवा, हमार बिटिया अपने बिटिया से बढ़ के वही का मानब। कहाँ का गए वही का बुलाओ ना, कहाँ का गए आखिर? कहीं तो है, कहूँ खेले वेले गो होई, हमका का पता। बिटिया रे, सीमा, ओ सीमा बिटिया, हम खुदा ढूंढ के लाउबा हमार बिटिया कहाँ का गए। जब से आवत दहिजरा का पूत, वही भाई का बिटियन का, वही भाई का बिटियन का, अपने बिटिया तक अब ख्याले न करी जिंदगी में यहाँ। हैं, नहीं तो वही भाई के बिटिया, भौजाई के बिटिया, यहाँ मरी जाते नहीं छुट्टी मिलते, महतरीवा मरी गया, बाप मरी गया, अब यह का जानी कुल अच्छा नहीं कहाँ रह गए हमारे माथे। 9 दिन की नवरात्रि पूज कर दुर्गा मंदिर जाऊंगी, सास को ले जाऊंगी, ससुर को ले जाऊंगी। जल्दी जल्दी खाना बनाई ले, फिर उसके बाद जाई चाची का यहाँ दे आई जाए। बिटिया सीमा, हे बिटिया सीमा। का है चाचा? का तुम्हार चाची वाची काम धंधा नहीं करत का? वो तो कहत रही कि अपने सहेलिन के साथे घूमे गई है, आ तू हियाँ खाना बनाए रहे भीतरे बैठी। अब का बताई चाचा से, अगर कहि दिया कि नहीं गए ना घूमे, तो यह सोची चाची झूठी बोली, वहन मारे न लागे जाए। अरे चाचा, घूमे नहीं गए ना है, चाची तो पता नहीं कि हम भीतरे खाना बनाई थे। घूमे गए ना, फिर पिछुआरे के आना, इसे हम कहन ला दाल भात चढ़ाई दई, बनी जाए, अपन सब जने खाए पी लिया है संझा खाना। बाकी चाची तो पता ही नहीं, चाची दुआरे बैठी, उनका नहीं पता, हम तो इसी पिछुआरे की आए ना। सही बोल रही, झूठ तो नहीं बोल रही अपनी चाची का बचावे खातिर। तो सही बोलू, अगर वह काम करवावत हुए तो ऐसे वह लंबरदार की तरह बैठी मोबाइल लिहे हुआँ बाहर, मोबाइल चलावे में जुटी रही है भाई देखेन। अगर वह तोहिसे जानबूझ के खाना बनवावे काम करवावे तो इका जौन है कि परेशान करत, हमसे बताइस, अबे तोर चाचा जिंदा है, बाप महतारी नहीं तो का बा, हम तो है ना, एका उठाउब लाठी, एका पीट डरबइ अच्छे से। अरे नहीं चाचा, हमार चाची तो बहुत अच्छी, हमका तो कबो काम धंधा कहत ही नहीं ना। हाँ, जब तुम चले जात हो, तो हम तो सखिया सहेलिन लगे बैठ के आराम से जौन है गप्पा सड़क पर लगाइत है, और जौन है टोला मोहल्ला में यहाँ बैठी रहित है। चाची पूरा घर का काम धंधा करे, चाची हमसे कबो कुछ नहीं कहत, अपनी बिटिया की तरह हमका मानत मोहात है। ई भी तो कहे का चाचा? हे बिटिया, हम कैसे मान लई कि तुम सही बोलतू है? काहे से कि हमका विश्वास नहीं होत है। जब हमसे ई भी तो बोलत लड़त है, हमरे सामने जब तोका का का कहि द्यात है, तो हमें ना रहे पइहाँ, हमका नहीं विश्वास होत कि तोका मानत मोहात होई। ए नहीं चाचा, ई भी काहे सोचत हो? चलो बैठो, चलो खाना बनि गा, निखार देई दुई जन कइहाँ, चाची चाचा दुई जन का खाई लियो। नहीं, नहीं बिटिया, रहे दिया, अबहिन वही काम पठाई तो निखारे खवावे सबका, बनाए बनाए दिए बहुत हुआ। चल बैठ, चल हमरे लगे। ए चाचा, एक बात कही? हाँ, कहा बिटिया, कौन बात है, बताओ। चाचा हो, चाची अगर हमार हमसे काम न कराई तो तुमहिन सोचो, काल का परारे घरे जाबे, बियाह हमार शादी करिहो, तो काल का ओरहन नाई कि चाची कुछ सिखाइस नहीं। यही खातिर हम जानबूझ के खाना बनावे लागी, सब काम करे लागित घर का, जौने सब सहूर रहे हमारी चाची को ओरहन कऊ न दिए काल्हि ससुरे जाई तब। यही खातिर कहित चाचा, काम करा करी तो हमका मना ना करा करो। हाँ, हम नहीं चाहित कि हमें नैहरे के बुराई काल्हि का ससुरे हमका बतलाए करे, चाचा चाची का दोष दिए। चल अच्छा ठीक है बिटिया, बहुत समझदार बनि गई। चला चला, आ परसि के खवावा फिर। का बताई चाचा तुमसे, हम कुछ बताई तो नहीं सकित है। अबहिन बताई द्याबे तो घर मा महाभारत शुरू कर दिया, मरिहो पिटिहो चाची का। हम ये नहीं चाहित कि हमारी वजह से कहू ये भी तो मारा पीटा जाए। हाँ, नहीं तो दुर्गा मैया हमका कबो माफ न करिहैं। हमारी दुर्गा मैया सब कुछ देखती है। हे दुर्गा मैया, आपसे एक विनती है कि हमरे चाचा चाची मइहाँ कबो लड़ाई झगड़ा न करवाओ, हमारी वजह से कबो कुछ लड़ाई झगड़ा किलेस न होए घर मा। लाओ खाना परस के दे आई जाए। सुबेर होइगा, सिमिया अबै उठी नहीं ना, देखी तो जाए भला, नहीं तो पता लगे सब काम हमहिन का करे के पड़ जाई। जल्दी से उठे, खाना दाना बनाई दिए, नहीं हमार मनसवा जाए लागी ड्यूटी पर का, तो फिर तो नरकै होई जाई, खाना ना बना मिली तो। आज आई दुई रोज बाद ही नवराती है, कहि दे पूरा घर लीपी डारे, पोती डारे। सिमिया, ए सिमिया, सिमिया, ए सीमा। अरे दादा, दादा, आज तो हमरे बहुत बुखार चढ़ी आवा, राती भर पता नहीं कैसे। चाची आवत अबहिन काम करे कही, कस करबै आज काम धंधा। ओ, तो महारानी हियाँ आराम फरमाई रही। ए महारानी, कौनो रानी राजा घर की नाई हो। उठा, उठ के काम चौका बर्तन करा, खाना बना, तुम्हार चाचा ड्यूटी पर जइहैं। हे चाची, हमरे बहुत जोरन से बुखार है, हमका दवाई लाई के दे दे, खाई ले, फिर वही के बाद उतर जाए बुखार तो काम धंधा कई द्याबे। आहा, कैसा नौटंकी, कैसा बहाना! अउ कौनो बहाना नहीं मिला तुमका नानी? यह बहाना मिला, उठाई मुंगरी तुमका वहीं पीट पाट डारी। काम धंधा कई लियो चुप्पे चाप। हाँ, बुखार उखार का बहाना नौटंकी बहुत पुराना बहाना होई गवा, समझ गयो? हे चाची, हम सही कहित, हमरे बहुत जोरन से बुखार चाची हो। चाची, हमार माथा छुई के देखो कतना गरम है। माथा नहीं तो हाथ नहीं, तुम्हार गोड़ छुबै हम। मुड़ छुई के देखी, माथा छुई के देखी। काम करो, चाहे बुखार हुए, चाहे जौन हुए। खाना बना के दिए चाचा, तुम्हें ड्यूटी पर का जाए का है, समझ गए? नहीं चाचा चले गए ना ड्यूटी पर भूखे, तो वही के बाद तुम्हार जान लियो कौन हालत हम करबै। हाँ, उठे बैठे लायक न रही जब अत्ता पिटबै तुमका हम। ठीक है चाची, अच्छा हम करी थी, मारियो ना हमका, काम करी थी हम। ठीक है, जल्दी जल्दी कर लियो, खाना वाना बना लियो, चाचा तुम्हारा बस आवत ही, उठे वाले हैं। हे दुर्गा मैया, का करी, बहुत जोरन से बुखार है। दुर्गा मैया, हमार मदद करो, कहूँ मरजाल की दवाई लाई के दई दिए। चाचा से बताई का हम? चाचा से बतउबे तो चाची बाद में बहुत मारी हमका। हे माता रानी, हमार मदद करो, माता रानी मदद करो। अरे, पृथ्वी लोक में मेरी सीमा बेटी को बहुत तकलीफ है, लगता है मदद करनी ही पड़ेगी। आज मेरी भक्त की मुझे बहुत जरूरत है। करें क्या, सीमा बेटी के तो बहुत ज्यादा बुखार है, लगता है भेष धारण करके जाना ही पड़ेगा धरती लोक में। सीमा बेटी को सोने की, आराम करने की जरूरत है। मैं ही काम करके आती हूँ पृथ्वी लोक में जाके। अगर हम अपने रूप में गए तो सब कोई पहचान लेगा, इसलिए मुझे सीमा बेटी का ही रूप धारण करना पड़ेगा। हाँ, ये रूप ठीक है, बिल्कुल सीमा बेटी बन गई हूँ। अब जाती हूँ, अब मुझे कोई पहचान नहीं पाएगा पृथ्वी लोक में। सीमा बेटी की जगह पे फटाफट काम करके फिर सीमा बेटी को जल्दी से जगा देती हूँ, उसको सुला देती हूँ जाके पहले। सीमा बेटी को आकाश लोक में भेजती हूँ, तब तक आराम करे जाके। फटाफट अब सीमा बेटी की जगह पे मैं काम करती हूँ। अरे सीमा, जल्दी जल्दी हाथ चलाए रहो, चाचा तुम्हें उठी के, खाना वाना दियो। अच्छा, तो चाचा को खाना भी देना होगा। लिया चाचा, खाना बनाए लाए ना, खाए लिया। अरे बिटिया, बहुत जल्दी खाना बनाए लिहउ। अरे जल्दी कहाँ बनाए लिहिन, इतना टाइम तो होइगा। कबो कबो तुमहू काम कर लीन करव। हमारी बिटिया सबेरे सबेरे उठ के करावा करतू जब देखो जब। अब का नहीं, ये भी तो कहा थी सब कुछ अनजान बनत। अबे काल का बियाह शादी लाग जाए तो यह मनई कहे कि चाची का सिखाई थी, तब तो तुमका थोड़े कहू कही, तब तो हमहिन का बदनामी होई। यही लिए तो हम रोज खाना पीना बनवाई तो लगाए रही रसोइया मइहाँ, जौने सब चीज सीखे भले रहे और जौन है कि कहू काली का रहन न दिए। नहीं पता चला बियाह शादी होइगा, लौटी के बैठी है नैहरिया मइहाँ, तो फिर जू का भार बनाए आए बियाह का बादियो। अरे चाचा, तुम परेशान ना हो, चाची ठीक है तो कहती हैं। चलो खाना खाए बहन, हम जाइत कामे पइहाँ। अब बिटिया ध्यान रखे आपन। बिटिया ध्यान रखे, जैसे कहो इनका मारे डारत। आज चले जा दहिजरा का पुताऊ, तो आज इनका हम बताई। खड़े खड़े का मुँह तकत आए, जाके गोबर कंडा कर डारा जाए, पाथी आ जाए, सब पूरा घर का काम कर लिया, लिपाई पोताई कर लिया जाए। काल से नवराती, हम बरते रहबे दुर्गा मैया के। जाओ। अरे चाची, दुर्गा मैया के बरते रही है तो तुमहू तो कुछ काम धंधा करे के चाहिए, हैं? ऐसन दुर्गा मैया फल थोड़े दे दिया है। का तो हमका अकल बताई है अब? लीप पोती डारा जाए, काली कन्या कुंवारी खवावे का है। ठीक है चाची, अच्छा जाइत है। यही के तो बुखार रहा, कतनी जल्दी बुखार उतरी गा। बात समझ से बाहर लागत है। हमका लागत कहूँ से मंगाए के दवाई ववाई चुप्पे चोरा खाई लिहिस ही। पता तो लगवाइन का परी, आखिर दवाई मंगाइस तो मंगाइस कहीं से या। बेचारी मेरी सीमा बिटिया की जिंदगी में बहुत कष्ट है। इसकी चाची को तो सबक मुझे सिखाना ही पड़ेगा। मेरी सीमा बेटी कितने आराम से सो रही है, कितनी गहरी नींद में है बेचारी। कल नवरात्रि है, कल ही सबक सिखाऊंगी इसकी चाची को। सीमा, ए सिमिया! ए, या तो हियाँ सोए रही, आखिर गोबर आबर कंडा को पाथी गवा, फिर लीप पोती को गवा। आखिर या जब सोए रही, तो कति देर काम कर लिस भगवान, का जादू वादू होइगा का एके लगे? अरे सिमिया, अरे सिमिया, ए सीमा! चाची माफा करे, हमरे बुखार रहा, हम तो सोई गए ना, हमका पता ही नहीं, खाना वाना हम नहीं बना पाए ना, कौनो काम नहीं कर पाए चाची, अब बुखार उतरा है हमरे, अबहिन करे दई तो जल्दी जल्दी। ए सिमी, हमका उल्लू समझे है, हैं? कहूँ से दवाई मंगाए के खाई ली है, अब खाए के खाना बनाए डारे, लीप पोती डारे, गोबरा कंडा पाथी डारे, सब काम तो होई गा रे, काहे हमका उल्लू बनावत ही? का कहे चाची, काम धंधा होइगा है? हम तो कौनो काम धंधा नहीं करेन, तो काम धंधा कैसे होइगा? हम तो यहाँ का जानी कसा कहिया आई गएन कसा, हम तो सोइत रहन, हमका पता ही नहीं, हमें तो बुखार रहा, बेहोश होई गएन मारे बुखार के। हमका कुछ नहीं पता, हम यहाँ कसा आई गएन। दुआरी हम तो भीतरे पौड़ी रहेन। आउ कतना झूठी बोली है रे सिमिया, हैं? कैसे दवाई मंगाए, पहले ई बता हमका, हैं? कौनी आही दवाई तोहिका दई के भतार काटी चली गई, ई बता पहिले, ओका तो हम बताइत है। बहुत हमरे घर के मरमहितिन बनी है, दवाई पानी ला ले तोहिका दिया है बुखार के, हैं? को दइगा दवाई तो तोर बुखार ठीक होइगा, जल्दी से बताई दे ना तोहिका बहिन हम मारब। ए चाची, हमका नहीं पता, हमरे बुखार रहा, हमका कोई दवाई नहीं दी चाची हो, हमका नहीं पता कैसे काम धंधा होइगा, हम नहीं करा। लागत हुआ ऐसे ना बोली है, झूठ बोले तोरी आदत परी जाई रही है, हैं? आखिर तू एक बार नाम लैले को दइगा दवाई लेके तोहिका, तब फिर तोहिका हम बताई, वहिका अच्छे से बताई जाए। ऐसे ना मनिहे लागत तोहिका, स्वाटा लेके आवे परी, रही जातई। ए भगवान, को काम धंधा को कहिगा, हमका तो पता ही नहीं ना कुछ। हम का करी चाची, हमका तो बहुते मारी है बहिन। बेटी तुम चिंता मत करो, मैं आ रही हूँ तुम्हें बचाने और तुम्हारी चाची को सबक सिखाने। को आही बोलते हो? को आही हो? अरे सीमा बेटी, मैं आपकी दुर्गा माता हूँ, जिनकी आप खूब पूजा करती हो। दुर्गा माता? इके माने आप आई हमरे घर में काम वाम कर दिया हो का अपनी शक्ति वक्ति से? हाँ सीमा बेटी, तुम्हारे बुखार था, इसलिए मैंने ही काम कर दिया है। लेकिन मैया बहिन चाची गई डंडा लावे, बहिन हमका मरिहै। आप चिंता ना करो, मैं आ रही हूँ। हाँ, बताइयो कि ना बताइयो, ई बताओ पहिले दवाई लाके तुमका के दई गवा, तो तुम्हार बुखार उतरी गा, फटाफट काम कई गयो। जल्दी से बताई दी ना, स्वाटा चलावे लगब बहिन। जय दुर्गा मैया, अगर आपकी हम भक्ति करें ना तो आप प्रकट हो, प्रकट हो दुर्गा मैया। जय दुर्गा मैया। का नाटक लगाए रखे रे? दुर्गा मैया प्रकट होइहैं अब तोरी खातिर, हैं? मारी एक स्वाटा। आंखें खोलो सीमा, आंखें खोलो सीमा बेटी। जय दुर्गा मैया, जय दुर्गा मैया, जय भवानी, जय अम्बे माँ, जय शेरा वाली। अरे राम रे राम, को आए पटका था, हमका कुछ देखातौ नहीं ना हमारी आँखिन से। हे सीमा बिटिया, कहाँ गए? ए सीमा बिटिया, सीमा हो, कहाँ गए? हमारे आँखिन से कुछ देखात नहीं, का होई गया हमारी आँखिन मा? हमका बार बार कहू उठा पटी को आए करत है, उठक पटक करत है, हमका उठी उठी, हमका जैसे कहू मारत है। तुम लोग को ऐसे ही चाहिए, हमारे भक्तों को परेशान करती हो। सीमा बेटी को तुमने परेशान किया है, उसी का ये भोग मिल रहा है, अब भुगतो। कोई बोला, कोई बोला, कोई बोला हमारे आगे पीछे, कोई बोला? हे चाची, दुर्गा मैया जी स्वयं साक्षात तुम्हें आगे, आँखी खोलो, देखो। आय, दुर्गा मैया जी, हम तो अंधरियाई गए, हमका कुछ देखाता ही नहीं न रे सिमिया। दुर्गा माता जी, तुम्हारे आगे हाथ जोड़ी, तुम्हारी चाची का यहाँ आँखी ठीक कर दियो। मानी तुम्ही गलती करी नहीं है, कौनो बात नहीं दुर्गा मैया, हमेशा हम अपने चाचा चाची का सुखी देखा चाहित है। इन्हन के आश्रित हैं, इन्हन के घर मा पलित बढ़ित है, इन्हीं हमार सेवा करती हैं। इनकी आँखें ठीक कर दिया दुर्गा मैया जी। ठीक है सीमा बेटी, जब आप कह रही हो तो ठीक करे दे रही हूँ, लो आँखें इसकी ठीक करे दे रही हूँ। बाकी ये संसार देखने लायक नहीं काम करती है, ये बहुत दुष्ट है। अरे सिमिया, हमका देखाए लाग, हमारे सामने साक्षात दुर्गा मैया जी बैठी, खड़ी हैं, खड़ी हैं। जय हो दुर्गा मैया, आपकी लीला अपरंपार है। धन्यवाद दुर्गा मैया, धन्यवाद। बोलो अम्बे मात की जय हो, जय हो। हे दुर्गा मैया, हमका माफ कर दिया, हमका पता चली गया तुमहिन सब लीला करे, हमरे घर मा काम धंधा जौन सब करे है, अब हमका सब पता चली गए। हमार सिमिया निर्दोष है, दवाई ववाई कहू से नहीं मंगा के खाई से, काम धंधा तुमहिन सब करे, का माने अपने अपने जौन शक्ति से। माफ कर दिया दुर्गा मैया, हम बहुत बहुत अत्याचार करेन अपनी बिटिया सीमा के साथे, लेकिन आज के बाद इसे दुर्गा मैया कसम खाई था अपनी सीमा बिटिया के हम कब्बो सतउबे ना। दुर्गा मैया, हाथ जोड़ के विनती हम कर रहे हैं, स्वीकार करो। आज के बाद सीमा बिटिया का अपन बिटिया मनबे। हमका माफ कर दियो दुर्गा मैया, माफ कर दियो। ठीक है, जा, तुझे मैं छोड़ रही हूँ। अगर तू माफी नहीं मांगती, सीमा बिटिया को वादा नहीं करती, परेशान नहीं करूंगी, तो मैं आज तुझे छोड़ती नहीं। लेकिन अब इतना माफी मांग रही है, कह रही है, और सीमा बेटी ने भी हमसे रिक्वेस्ट करी है, इसलिए मैं तुम्हें छोड़ देती हूँ। आज के बाद सीमा बेटी को परेशान नहीं करना, ठीक है? ठीक है माता जी, ठीक है, हम बिल्कुल परेशान न करबे। हे सीमा बिटिया, तुमहू माफ कर दिया हमका। अरे चाची, ठीक है, हमका माफ कर दे, आप हमसे बड़ी आई, माफी न मांगो। बोलो दुर्गा मैया की जय, अम्बे मात की जय, 9 दिन की नवरातन की जय। देखो आप लोग, इस दुनिया संसार में सिर्फ पूजा करना ही पूजा नहीं होता है। अगर किसी के साथ आप गलत व्यवहार, बुरा व्यवहार करोगे तो वो पूजा मानी नहीं जाएगी। ये हमेशा याद रखो, मेन पूजा तो संसार में सबके साथ अच्छे व्यवहार से ही हो जाती है। ठीक है मैया, ठीक है माता जी, हम समझ गए ना आपके बात। आज के बाद हम अच्छे न अच्छे व्यवहार सबसे करबै, कबो गलत काम न करबै। हे चाची उठो, दुर्गा मैया चली गई, उठ जाओ। चली गई दुर्गा मैया? हाँ चाची, दुर्गा मैया चली गई। हे सीमा बिटिया, हमका तुम माफ कर दियो। दुर्गा मैया माफ कर दिन, तुम माफ कर दियो। आज के बाद तुम्हारे साथे कौनो ऐसा काम न करबे जेमा दुर्गा मैया प्रकट होई जाए। आज के बाद तुम हमें बिटिया ही, तुम हमारी बिटिया से बढ़ के हो। आओ, आओ, गले लाग जाओ हमारे। हे हमारी बिटिया, तुम्हारी वजह से दुर्गा मैया का यह रूप हमका देखे मिल गया, दर्शन होई गए। तुम ना होतू, तुम अति भक्ति से करतू ना, त पूजा पाठ न करतू, तो हमारी दर्शन कबो ना होती। काहे कि हम तो पापी नहीं आहिन रहन, हमका कहाँ दर्शन देती। अरे नहीं चाची, ऐसा ना कहो। आओ बिटिया, आओ। आज के बाद तुमका हम बिटिया मानब आपन।